पैसा ना है ना हमरे पास, तोहार बेटवा दे रहा, तो जब पैसा होए दे देब, ठीक है ना? बिगड़ जाए, तुम्हें बताते ढकेलू, बिगड़ जाए। जनता ना दारू हाथ लाडू उठा। का हो ढकेलू भाई? का हो, कहाँ वहाँ साइकिलिया पाइ गया हो? जान तो वहीं झाड़े ओड़े गए रहे हैं, वही नहरवा में फेंकी रही सी। कौने नहरवा में भैया? तो उ जौन की नहरवा ना है ना, वही फेंकी रही सी। फेंकी रही ही? हाँ। अच्छा, एकरे मतलब कौनो चुरा के लेके गए रहा, नारे में फेंके रहा, हाँ? हाँ। हम कहेन दोनों क्या, उनके ढकेलू भाई क्या घर ले जाके दे दी। हाँ। बढ़िया, क्या फेंकी रही, तू अपने घर रख के रहे, सही बताया? हम अपने घर ना रखे, फेंकी रही सी। फेंकी रही है? हाँ, ये हम साथ और रहे, चाहे उनका बुला लाई। मतलब सरपते उरपते के थाला में रही कि नदी उदी में तो बहुत माटी उटी लाग गया हो, कौन आम वही है? एक चीज जन चाहत वाला ना नहरवा, हाँ। वही फेंकी रही सी। अच्छा, चला ठीक है, सही बताता कि तू अपने घरे से लेके आवता? नहीं, चोरा, सही बताओ तो। तू ही लेके गए रहे ना? नहीं, हम ना लेके गए रहे। न लेके हमें लागत है तू ही गए रहे। हम कहते लेके गए ना रहे, लेकिन तू हमें उल्टा फंसौबा। जानते हैं मन के चोर नाम लगौबा, ऐसे उन्हें लाइन में तब ठीक रहा। का हो? सही से बताया, घरे तो रखे रहे का साइकिलिया? नहीं तू यार, हम जैसे बड़े तार से क्या हम साइकिल हेर देन, तो हमें के उल्टा फंसावत है। अच्छा, हम तुम्हें उल्टा फंसावत है। हाँ। ठीक है, फंसावत है, ठीक है, जा फिर ना। पार्टी के घर बैग नहीं सब हम हेर दीता है। पार्टी ना, जा घरे ना, तब तुम्हें मरवबो करब, तो हाँ, का जा पार्टी, रही। पार्टी रखे रहे अपना, बतावत है। हाँ, अच्छा, जात है, ठीक है। चली, हमार साइकिलिया कम से कम मिल गए। चला, तुम्हें पार्टिया देबे, चिंता न कर। चला, ऐसे चल। चला, कम से कम हमार साइकिलिया तो मिल गए। सरऊ हमरे जान लइके गए रहे, रखे रहे अपने खिया, बतात रहे, हेराइ गए। आज सार चरण का बढ़िया बढ़िया हेरवा। ये मिल तो गए। हाँ, मिल गए तो का करी, मिल गए अबे? दे दे, जाई स्कूल चला जाए। स्कूल चला जा, तोहे टाइम मिली है, सुसु नहीं क्या बहन, तुरंत दे के गा गुलाम। अरे दे दे, जाती स्कूल पढ़ी आई, तैयार भाई। हाँ, तुम्हें दे दे सारे, फिर चला हमारे साइकिल हेरवा दे, देखा था सारे चैन कवर ओवर ना नए मन। अरे हम लगवा दे चैन कवरिया। और चैन कवर लगवा देवा? हाँ। ठीक है, तो जाए कुमारी चौराहा पे लगवा दिहा और सारे अकर साइकिल हेरान संझा के ई चैन कवर लगवा के लाए ना। हाँ। ठीक है, ले जा। हेराज ना चाहे ना, कनपरवा लाल कह देब, ठीक है? हाँ, हाँ। हटा मोड़ी नहीं। हाँ, मोड़ा, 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 आराम से ले जाना। हेराए ना बच्चा दिन। हाँ? ठीक है, हाँ, ठीक। हेराए ना, अगर हेराए ना। चला, चाय वाय पी पहले घरे हम। ये हमार बोले फरक ना, ना, के नजर लाग गए भाई। मिल गया उनका ना, उतने का लागत हमें। हमारे बाबू वहाँ रो रो से भेज दिए, खेते जा, चला जा, खेते ले गाँव ना पड़ा रहा थी। जा गोड़ियावा खेत ओत। ई गोबिया फरत ना, मन कहता उखाड़ के फेंक दे, नु बाबू हमार उबिया दे, हमार उबिया आई गया भाई। फरत तब ले जा 60 रुपया बेचे तो कुछ। अरे यार, याद आई गया ढकेलू भाई से, पैसा में मांगे कहा है। चली का लगा था, मांग ली। चलती देखा घरा होइहैं कि ना होइहैं, चलते ही अगर होइहैं तबो, ना होइहैं तबो पैसा लेकिन मांगब हम। चलते पहले पैसा मांगब तो काय गोड़ब। चली भाई। का टोपी दास, क्या आगी के बुता दिया? हाँ, बयार चलती अब उते ना। का भैया कहाँ गए? ढकेलू भैया। हमें का पता? का पता ना, सही बतावा ना, मार तो निहुरे निहुरे चलबा। निहुरे ना बाबा, तू इनका निहुरा दे। चला जा यार। हमसे मार खोइया का तू? अरे जा घर हम है। रात में चल ना घर आ, तो हमार घर चलबा ना। राती टट्टी करे। हाँ, चल, इसे तू टट्टी करे, हम इसे घर, तोरे घर चला जाबा। हाँ। इनके जितना भेवा सब एकदम हरामी हैं। ए ढकेलू भाई, ढकेलू, ए ढकेलू, कहाँ ढकला तहा? आ? कि कौ ढनगा तहा तू? कहाँ गाड़ी सा कहूँ बोलते ना ना। ए ढकेलू भाई। कौन है रे गेटवा? का बा बे? का बा? सब ठीक बा। हमार पैसा देबा कि ना? कै पैसा? जौन दे रहे हैं, चोरा के अपना थैली में से निकाल के दे रहे हैं 5000 रुपया। हाँ। ओकर पैसा ना देबा का हमें? इतना दिन से अटकाए यार, ता काम होइए, तू बढ़िया अपन घरे, न घरे बहरे ना निकला था, सिर्फ कोठरी में हला रहा था, हाँ। कोठरी में हला रहे, जब कमा कहूँ पैसा मिले तब तुम्हें लाके दे देब, ऐसे दे देब। हमार पैसा देबा कि ना? ना देब तो का करवाबे, तुम्हें लाठी ला मारब। का लाठी ला मारब? हम अपने बाबू बोला के लेके आवत हैं। अपने बाबू बोला तू लेके हुआ? हाँ। और तू का कहते ढकेलू कहाँ ढनगत ही? हाँ? कहाँ ढनगत ही बताओ, कहाँ ढनगत ही है? उल्टा बोले यार, पैसा ना जा, समझा? पैसा हमारा पैसा दे दे बस तू। पैसा जब मिले तब देब, ओकरे पहले पैसा वैसा ना देब, ठीक ना? हाँ, मैं आजे चाहे लेकिन ये हम बिना पैसा लेके जाओ ना। अबे तू जाबा, अबे मारब दो लाठी बजे से। का मारबा तू हमें? अबे ये सब तू भूत बकबा, अबे तू, अबे मूड खराब करबा, मारे लाग। हमसे ज्यादा ना चिल्ला, देखा था ये ला काट दे भाई। ओ, तू मैं मर्डर करे आया हूँ। तू मर्डर करे, ला काट के दिखाओ, मर्डर करा, करा, मर्डर करा। मर्डर ना कर, पहले तू हमार पैसा दे बस। पैसा ना देबा तो हम जहाँ मिलबा वहीं तोका दफना देब। यार भैया, हम का करी, जब पैसा कहूँ मिले यार, सब मर्डर जाड़ा के मारा देखा था, सुकुड़ा पड़ा ही बिस्तरा में बन रहे हैं, तू काटा ढंगा का, ई करता, ऊ करता, तो कैसे देब तू हम पैसा, पहले ही बताओ, हाँ? हाँ, मैं पैसा देता। अरे, ऐसा नहीं, हमें गोभी लगा, गोभी ऐसा हम को ना जान, हमारे पैसा था, हमें गोभी लगावे का है, गोभी भी लावे का है। गोभी वोभी लावे का। गोभी को लावे का, बेरन लावे का है। बेरन लावे का। कहाँ बेरन लगा? हमसे टर्राई के ना बोला करा। बहुत तो होश में तू बोला न देब तो अब तू लाठी लाओ। ए, कहाँ का माँ बाबा बतू? अब मारे लाग मुड़, हमार हुजे खराब मारे लाग तू। कहाँ मरबा? तोर बाप हम ठुकवा दे। ठुकवा दे यार। जब पैसा मिले तो हम देबे जा। नहीं, हमें पैसा चाहिए। अबे 2 साल बाद और ले लिया, 2 नहीं, हम जाते बुलाओ, बोला के लेके हुए। हाँ, जा बुला लो, जा। हाँ, जात ही। जा, जा, जा। हाँ, जात ही। जा, तू देख ले। आ दे, तो का देखा अब। जिंदगी रोगा होई गए बा, का करे। आज के जमाना के लैट्रिन एक या पानी टोटी खोल दे, का बताई इनका सबका। पानियो ना पकते। ठंडा है बहुत। बाबू। का बे? तेकर भेजे रहन खेते, कहे हियाँ टहरत हा केस? खेतवा गोड़ गन का करी, कुछ फरबे ना भा। कुछ फरल है ना? हाँ। ना कुछ जान को कान के नजर लाग गवा खेतवा में। हाँ। तब यार न, कान के लीलगा हाथी उसी हल करे। लीलगा उलगा हरे लागे अब ओमन? हाँ। अरे सारे, यही मारा कही तो संझा, सुबेरे, दोपहरे, तीनों चारों टाइम वहीं रहा करा। हाँ, तो वही रहे, लेकिन हथिया तो कहिए आवे, हथिया हमें न कुत्ता हम भाई हैं, हथिया हमें कुछ नहीं लेता है। हथिया कुछ उलझो ससुरो। हाँ। मारे सारे न गोड़ टूट गया। हमरे सारे इतना मेहनत से नुकसान हो गया, चर तो ना ले यहाँ सब। ना चरे ना, चर तो ये यहाँ, लेकिन कल के ना जान लगे, हम ना कुछ फरता है, ना कुछ जाम आता है। हैं, तो कैसे तू हियाँ चला आया? हम गए जाए, बाबू से मतलब जानता अब। हाँ, बताओ एक चीज का? कही, हाँ। एक चीज कही, कुछ मरबा तो ना? जब कहबा तब मारब ना, पहले बताओ तो। पहले बताओ मरबा कि ना? नहीं, जब मार खाए वाला काम के होबे मारब तू, अबे लोटा के मारब, तोहार हालत बिगड़ जाए। अच्छा, हम ये, उनका ठीक करो, हम पैसा दे ही। ढकेलू के पैसा दे, हाँ? हाँ, 5000। तो थैली में से निकाल के। हमसे काहे पूछा ना? और के कहिस तुम्हें हमरे थैले से निकाले का? के कहिस सरी हमरे? हाँ? हाँ, मतलब एक टाइम ये खड़ा हो, सोच पहले खड़ा हो। नहीं। सोच खड़ा हुआ, ना, मार। सोच खड़ा है। के कहिस साले चोरी करत थी रे? यहाँ? चोरी ना करे हैं। हाँ, तो के कहिस तुम्हें दिए का? नहीं कही अम्मी। अम्मी कही ही? हाँ, कहीं जन नहीं पापा के बाद जा निकाल ला, बाबू के बाद। अरे डहाई देवी ये लठिया ना, हमरा एक साले उल्टी क्या बा हमरे सारे। तो का भा पैसवा? चल हियाँ खड़ा हो, सही बता। दे, कहा था हम देबे ना। पैसा ना देता, हाँ? हाँ। के दे? इतना दिन से मांगे, हम कहने जाए, आप पैसा मांग लिए, हम कहने जाए, अपन फिर से बोई खेत हो, तब वो भी। कितना दिन होइए तू पैसवा देहे उनका? 2 महीना होता है। 2 महीना साले, आज बता था मारी खोपड़िए था फाड़ गया। कहे हम दे देबे ना, इतना ना बताएं। चल सारे कब सारे के बताई, चल, चला। चल। हैं? चला। चल सारे के तुरंत चल, पहले बताई अबे ओके कांच निकाली है। चल। सारे तू आया, बोला सारे के, बोला, बोला। ए, ढकेलू। हटे से ना। ए, ढकेलुआ, ढकेलुआ। ढकेलुआ रे। का बा गेटवा तूरत? गेटवा ना तूरत है, ठीक है? हमरे बेटौना के पैसवा ले आ, पैसवा कब देबा? हैं? तहन ना दिए के मन कहता है। कैस पैसा? पैसा ना है ना हमरे पास, समझा? बिगड़ जे, तुम्हें बताते ढकेलू, बिगड़ जे। जनता ना बाबू, तोड़े हाथ लाठी उठावेगा, चलिए रिपोर्ट, रिपोर्ट कराया जाए, हम पुलिस थाना में चला। फिर ना इनका देखा जी। रिपोर्ट? रिपोर्ट करबा? ठीक है, जा कह दिया रिपोर्ट, जा। जा फिर कह दिया, जा रिपोर्ट, जा कह दिया। अब ना देब, जा, जौन करे कोई मैं कह लिया, जा रिपोर्ट क्या तू, जा, ना देब पैसा, जा। पहले सारे के मार के गोड़ तूरब तो चलब रिपोर्ट करे, ठीक ना है? भाई, रिपोर्ट कराओ ना, कहीं हमके हाथ गोड़ तोड़े आया ऊपर से रिपोर्ट करावे। जा तू पहले रिपोर्ट करब, ओकरे बाद तू है अबे आइल बताई। चल बे।